पियास तो बड़ी तेज लग गए। का जनी मेहरारू के हमरे सूझी कि मर्द के ले चली पानी दाना दे आई कि नाई। वैसे तो आवत के मलकिन के बोले रहन कि मलकिन तनी दाना पानी और खाए पिए कुछ लेके आई जायु। अब देखो आवत ही कि नाई। अरे मैया रे मैया, आखिर पहुँची गएन ई मर्दे के मोहन में खेते लइके खाना इनके खातिर। ए जी। आई गई आखिर मलकिन, कब से तहार हम राह देखत रहन, बड़ी तेज से भूख पियास लाग है। अरे लइके आइब काहे नाई जी, कहा नाई बाटे, पिठिया जरत है, पेटवा जरत है, हैं? लेकिन तू नाई देखत बाटे कि हमार उठा बैठा व्यापार भय बा, एकदम स्वार्थी होइगा बाटे, स्वार्थी। हाँ, या नौवाँ महीना हमार चलत बाटे, अब डिलीवरी होई कि तबे होई, तू हमें एकदम से घोड़ी समझे हो, घोड़ी। ऑर्डर लगा के चला आयो, टिफिन लेके चली आयो। ई नाई कि भूख प्यास लागबा तो चली घरे खाना खाई लेई। अरे हमारे मलकिन, हम ना जानते हैं तुम्हें इतना तकलीफ बाटे। बैठो, बैठो मलकिन, बैठ जाओ। नाई, हम बैठब नाई, हम बैठ जाब तो उठ नाई पाई, जाने। टिफिनिया लेके आही, खाई लियो। हेलो, दाल भात और रोटी सब्जी लेके आही, लियो, खाई लियो, यहीं पनियो बाटे। ठीक है मलकिन, हम खा ली थे, फिर थोड़े से और काम बाटे, ओकर निपटा के आई थे। चलो धीरे धीरे घरे चलो। हे जी, हम का कहत हई कि अब हिम्मत नाई बाटे घर का काम बूत करे का, खा पानी, कपड़ा लत्ता, बर्तन चौका कुल करे का, अब हमरे बस के बात नाई बा, अब हम ना कर पाइब। अच्छा मलकिन, तू टेंशन ना लियो, हम अपने बहिन का फोन कइके बोलवा ली थे। अइहे रहिए, जब डिलीवरी नाई हो जाई, तब यहीं रहिए, अपन बनइहे, खियइहे, मजिहे, धोइहे और सौरी उरी जब निबुक जाई, तब अपन बर विदाई कइके भेज देवा जाई। का बहिन बहिन करे बाटे हो? बहिन बोलवा दी थे। तहार बहिन नहीं है ना, तिनी भर करिहे नहीं और मार नियग मंगिहे दुनिया भर का। कहिए झुमकिया दे दियो निकाल के, हरवा दे दियो निकाल के, हई दे दियो, हऊ दे दियो, दुनिया भर का मांग करिहे। अइहे हमार का करे, वो अपने कराई ली है। हाँ, कुछ करिए धरिए नहीं, आ मुँह बइहे बड़ा कई चाही, ऊ चाही, उन्हें नहीं बोलावा लावा के बाटे। तोर बहिन नहीं है सौरी निपकावे। अरे मलकिन, बहिनिया के ना बोलाई, तब के का बोलाई? अम्मा तो अब बूढ़ पुरनिया होइगा बाटी, उहू से काम बूत ना होई। तहार उठा बैठा भारिये भय बाय, तब के आई, त के करी, के संभारी? अरे हमार बहिनिया कोनो मरवराई गे बाटी, हमरो दू दू तीन तीन ठो बहिन हई, हैं? भले अपने घरे दुआरे होई गई हई, शादीशुदा वाली होई गई हई, अब बोलाई एक टो फोन करब दौरी चली आई है, तो मझिलकी ये बहिनिया के हम अपने बोलाई लीत है। अब इन छोटकी बहिनिया गरी डिलीवरी लवरी कुल संभार का है, तो हम बोलाई तो नाई आई। हाँ, उ बिचलकी सलिया हमार, जौन मंदोदरी नाम बाटे। हाँ, हाँ, मंदोदरिया का है, उही के बोलाई लीत है। सबसे बड़ी बात बाटे कि कुछ मांगी जाची नाई, जौन हम दे दे लेब अपने हाथे, उहे ले ली चुपाई मार के। तो उही के बोलवा लीत है। और तहार दीदी बहिनी आई है ना, तो मुँह खोलिहे बड़ा कई चाही, ऊ चाही, काम ना काज करिहे कुछ। ठीक है मलकिन, तब जैसे कहा वैसे होई। तोरे बहिनिया के तब फोन ओन कई दियो, ना होई जाए आज हम लिया लाई। ठीक है, तो हम फोन कई के बोल दी थे, तहार जीजा जातिन तैयार रहे और चली आवे। ठीक है मलकिन, तब कई दियो फोन अपने बहिन का, हम लिया लाई थे जाई का। ठीक है जी, चलो बैग तो तैयार होइ गए, सात आठ साड़ी धइ लिहन, जो और कोनो घटी बढ़ी तो दीदी का पहिर लेब, हमार दीदी का साप नाप बराबर बाटे। हाँ बहिनी, जाइत हम अपने दीदी का सौरी निपकावे। हमार दीदी फोन कियनी कि बहिनी चली आओ, जीजा हमार आवत बाटी नाने। अरे मलकिन, ई कैसन बैग वैग तैयार कइके कहाँ जात बाटियो, हैं? अरे हे जी, जाइत हम अपने दीदी किहाँ, अपने दीदी का सौरी निपकावे। जीजा हमार आवत बाटिन हमें आने। हे सुनो मलकिन, कहूँ ना जाए जरूरत बाटे। अबहिन छोटकी बहिनिया किहाँ 2 महीना पहिले गए रहिउ ना सौरी निपकावे, का पाई गयू है? तुम कूदी बाटियो अपने बड़की दीदियो किहाँ जाए का, हैं? पातर के पायल और 200-300 का साड़ी लत्ता यस, वह पाए रही अपने छोटकी बहिनिया का सौरी निपकावे गए रहिउ ताव। अरे जानित हमार छोटकी बहिनिया गरीब बाटी, पातर के पायल लत्ता साड़ी दिए रही त ताना मारत बाटियो, लेकिन ई बहिनिया बड़की हमार ना बहुत अमीर बाटी, अमीर। सोने का झुमकी, सिकड़ी, 5000 का कम से कम साड़ी, कुल दियई कुल। हाँ। का बात करत बाटी मलकिन, झुमकी, झाला, सिकड़ी उकड़ी कुल दी है? तब मने और का, उ तो हम बिटिया होए पे कहत हई, जो तो बेटवा होइगा ना, त बहुत कुछ पाई जाबे। ई नाते कहत हई, हमें रोका ना, जाए दियाओ, अपने लोग के ई भलाई बाटे, अपने लोग के फायदा बा, फायदा, अगर हम दीदी किहाँ जाब सौरी निपकावे ताव। ई दीदी हमार ना बहुत अमीर बाटी, बहुत लाखों करोड़ों पे दिया बरत बाटे एकरे। जौन मुँह मांगा पाइब ना, उ तो पइबे करब, और जौन अपने तरफ से दीदी दे दी, उहो मिली हमें कुल। अच्छा मलकिन, ऐसन बात बा, तो हम नाई रोकब। आवे दे तोहरे जीजा के, और चली जाओ, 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 चली जाओ, और अपन सौरी उरी निपकाई के तब आयु। हाँ, जीजा आवत बाटी ना, कि ले चली, हम ही छोड़ी आई, हैं? नहीं, नहीं जी, तू काहे अपन पेट्रोल पैसा कौड़ी फूक के हमें ले जाबो छोड़े? जीजा हमार आवत बाटिन, आवत हिन लेके चलिहैं, हाँ, आ लड़कन का ध्यान दिहो, और खाना पानी अम्मा से कहि देउ बनाए बनाए दीहैं टाइम टाइम से, ठीक है? ठीक है, ठीक है मलकिन, तू टेंशन ना लियो यहाँ का, जाओ, जाओ, तू संभारो, और जाइत है हम ही खुद अपने हाथे से निकाल के खाइ लीत है, खाना में खाए का बाय। हाँ, हाँ जी, जाओ। ए दुलहिन, दुलहिन हो, तनी एक लोटा पानी ले आओ तो। का हुआ सासू अम्मा, झीन के लड़कवन खान कुल चीज तुहें हथवा में चाही? देखत बाटू हमार नौवाँ महीना लाग गया बाटे, पानी दाना तो खुद से अपने हाथे लइके पी सकत हियो। का हो मलकिन, तकलीफ बाटे का? हैं? दर्द वर्द होत बा? हले लिया पियो पनिया। सासू अम्मा, देखत बाटू नौवाँ महीना हमार लाग गए, उठा बैठ नाई पावत हई, कौनो तकलीफ रही, कुछ दर्द होई, तब अपन पानी पत्ता पीबू अपने हाथे लइके, और पहिले नाई पी सकतिउ का? देखो सासू अम्मा, छोटा मोटा काम हमसे ना हरुआवा करव, खुद से कभी कह सकत हू, कह लिया करव, हैं, नहीं तो परेशान कइ के रख दिए है उ। दुलहिनियो कहना सही बाटे, ओकर नवा महीना लाग गए, उठा बैठा बपार भय बाटे, ऊपर से हमहू पानी ले आओ, दाना ले आओ, खुद से हमहू लइके पी सकित है, का परेशान करी। एक काम करी थे, फोन कइके बिटिया बोल दी थे कि बिटिया चली आओ, तोरे भौजाई कैसे ऐसे बात बाटे, आओ संभाल लियाओ। हाँ, अपन सौरी उरी निपकाए दिहे तब चली जइहैं। अब नंदी नंदा हैं, वे नहीं है संभारे तो के आई संभारे। आह, प्यास बुझ गए। ला फोनवा लगाए के बिटिया बोल दी कि बिटिया चली आओ। हेलो, हाँ माँ, नमस्ते। सदा सुहागन रहा बिटिया, और का हाल चाल है? हे अम्मा, यहर के तो हाल चाल ठीक बाटे, वहर के बताओ, तहर तबियत ठीक है? भौजी कैसन है? भौजी ठीक है? हाँ बिटिया, हमार तर तबियत ठीक बाटे, भौजी तहार ठीक है, लेकिन जनते हउ नवा महीना लाग गए बाटे, उठब बैठब काम बूत करब, अब दिक्कत हुआ तो बाटे, वही नाते तो फोन किया न कि बिटिया अब चली आओ, संभाल लियो। अरे हमारी अम्मा, काहे नाई संभाल लिया भाई? मने एक्के हमरे भाई भौजाई हईन, इही दिन रात खातिर तो हम इंतजार करत रहन कि कब फोन आवे, हम कब जाई अपने भौजी के सौरी निपकाई। हम इही लागे आई थे अम्मा, आई इही लागे आई कि बिहान आई? अरे बिटिया, आजे आ जाते तो बड़ा नीक रहत। आजे आ जा बिटिया। अच्छा अम्मा, तब इन्हें लिया के लेके आई कि भैया के भेजत हियो? अरे बिटिया, का भैया का भेजी, का दामाद बाबू का परेशान करबू? देखा ताका तहार हइये बाटे, कौन कहीं कोसला में बाटी, उही नजदीक में तो है, रिक्शा टेम्पू पकड़ लिया, चली आओ अपना। अच्छा ठीक बाटे अम्मा, रख फोनवा तो चली अपन साड़ी कपड़ा कुल बैग में धई ले, हम ही लागे निकरी थे, अबे आधे घंटे में हम पहुँच जाबे। हाँ, हाँ, बिटिया आओ, आओ, संभाल लो बिटिया, आओ। ठीक है, मैं रखी था, नमस्ते। खुश रहो बिटिया। चलो बिटिया, फोन कइ दिए ना, अबे आधे घंटे में आई जाई। अब बिटिया हमार आई काम बूत करी, संभाल लिया, पतोहिया का हमरे आराम मिल जाई, वो कभी आराम मिल जाई कामे बूते से छुट्टी। हाँ, बहनिया खुश हो जाई कि आई का नंदी नंदा हमार संभाल ली। अब नंदी नंदा नाई है संभारे तो के आई संभारे? एक बेटवा हमार बाटे, एक पतुआ हुई, एक बिटिया बाटी, तब ई नाई संभारी तो के संभारी? एक जबान कहन बिटिया हमार कैसन तैयार होई के आवत बाटी। हाँ। आधा घंटा बाद। बिटिया कहत रही आधा घंटा में पहुँच जाबे, अबहिन तक नाई आए। कहाँ रहि गए, टेम्पू वेम्पू नाई मिला का? अम्मा, अरे मोटका बिटिया, आई गयो, तोहरे राह देखत रहन। आओ बिटिया, आओ। आई गए ने अम्मा, आओ करवा दे दियो। ए हमार बच्चा, गले लगाए के बड़ा सुकून मिला तुमसे। आ बिटिया, आओ, आ निकल आई हरियन बैठा, आओ। आ बिटिया, आ ही बैठा, आओ। अरे अम्मा, परेशान ना हो, हम बैठी था। बैठा बिटिया, हम भौजी से कह के पानी पत्ता मंगवाई था तोहरे। अरे अम्मा, का भौजी के परेशान करबे, रहे दे, हम अपने घरे दुआरे आए ही, कोनो नात रिश्तेदारी में नाई, प्यास नाई लागबा हमरे, जब लागी तो हम खुदे रह के पी लेब। परेशान ना कर भौजी के, बैठ अम्मा, तहू बैठ। देखा सढ़ुआइन, लिया लाइन तुम्हें सही सलामत अपने घरे। का सही सलामत ले आओ जीजा, इतना हचकी हुचका लगा ना कि हालत एकदम से पंचर होई गा बाटे। बड़ा गड्ढा में कुदावत कुदावत लइका आया है। सढ़ुआइन, तोहरे हर करोड़वे वैसे बाटे, तब हमार कौन गलती बाटे, हैं? अब गड्ढी गुड्ढा रहा तो हचका तो लगबे करी। अरे अम्मा, ई भैयावा कौन मेहरारू के स्कूटी बैठाई के लइका आवत बाटे, हैं? किए हुए अम्मा? अरे, ई तो दुल्हनिया का बिचलकी बहिनिया हुआ है। ई कैसन हमार बेटवा स्कूटी बैठा के लइका आवत बाटे हुआ का? ए सढ़ुआइन, उतरो ना, और चलो घर में अपने दीदी के लगा, हम स्कूटी आ जाई खड़ा कइके आवत है बाहर में, ठीक है? ठीक है जीजा, गोड़ रखी था चाची। खुश रहा बच्चा, खुश रहा। और चाची, हमें पहचानी हो? हाँ, हाँ, पहचाना तो है, दुल्हन का बहिन हो ना? हाँ, पहचान तो गए हो चाची, हम कहीं चश्मा उश्मा लगाए हुए के जाने कम बिलगाता हुआ है। हाँ, ई बिटिया बहुत बढ़िया बिलगात है हमें, हाँ। मोटका बिटिया, ई तोरे भौजाई का बहिन हुआ है। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते बहिनी। और बताओ बच्चा, आज अपने दीदी का हाल खबर लेवे? हाँ चाची, कहन चली मिल भेटाई ली दीदी से, और देख ली कैसन तर तबियत बाटे, संभाल लिए। ए जा बच्चा, अच्छा किहू जौन चली आए अपने दीदी का हाल चाल लियावे। हाँ, अब दुइ एक दिन रहबू, ओकरे बाद चली जाबू। दुइ एक दिन थोड़ी ना रहबै, आए एक आध दुइ महीना रहबै। सौरी निपकाए आही अपने दीदी का। हाल खबर ना अच्छे से लेवे आही, अच्छे से। दुइ एक दिन का खबर नाई लेवे आए हई। का कहत बाटियो बिटिया? अपने दीदी के तू सौरी निपकाए आए बाटियो? अरे, तुहे कौन जरूरी बाटे सौरी निपकावे का? हैं? हमार बिटिया बाय ना, बिटिया हमार आए बाटी सौरी निपकावे। अपने दीदी का हाल खबर ले लो दुइ दिन आपन, ओकरे बाद चली जाओ। तुहे जरूरत नाई बाटे बिटिया सौरी निपकावे का। काहे चली जाई? काहे चली जाई हो चाची? हमार दीदी हमें बोलवाइस है, जीजा हमार गए रहिन हमें आने, त काहे चली जाई? सौरी निपकाई के ही हम जाबै। अपने बिटिया से कह दो कि यहाँ से चली जाए, इनके यहाँ पे कौनो जरूरत नाई बाटे। इन्हें केउ गए रहा का आने? दीदी हमार बोलाइस है कि जीजा हमार गए रहिन इन्हें आने? हमें तो हमार जीजा हमें आने गए रहिन, तो हम काहे जाई? अपने बिटिया के भेज दियो। अरे हे बहिनी, ई हमार घर दुआर, हमार नैहर, हमें केउ आनी पठाई तब हम आइब का? हैं? जब हमार मन करी तब हम आइब जाब। और हमार भाई भौजाई हुए, हम निपकाइब कि तू निपकाइबू? हे सुना, आई हो नैहरा तो रही लो दो चार दिन, के भगावत बाटे रहा, लेकिन सौरी निपकाइब तो हम ही अपने दीदी का, ठीक है? अरे बहिनिया, आई गए? हाँ दीदी, आई गएन। और देख ना तोर बुढ़िया का कहत बाटी। का कहत बाटी हमार बूढ़ा? अरे हे दुलहिनिया, तोरे नंदी नंदा आछती, त कैसन अपने बहिन के सौरी लीपे खाती बलाए बाटे, हैं? हाँ भौजी, हम तो रहबे किहन तहार इकलौती नंद, तो का जरूरत रहा अपने बहिन का बलावे का, हैं? अब गाँव गढ़ी और हमार ससुरा वाले सुनिहैं, तो काव कहिहैं कि नंद आछत तो है आछत, कैसन अपने बहिन का बलाए हैं? का करी ननद रानी, हैं? का करी अपने बहिन के ना बोलाई? जौन हमार बहिन कह देई, उ तू करबू का? आ करबू त बड़ा के मुँह बैबू, ई चाही, उ चाही, त हमरे नाई बाटे दिए भरे काहे। अरे हमार भौजी, के कह दीस तूसे कि हम ई मांगब, उ मांगब? अरे हम धन के लोभी नाई, परिवार के लोभी हई। सोचेन हमरे एक भाई भौजाई, हमार भौजाई पेट से बाटी, जाई के सौरी नीपब। अपने ससुराल में देवरान जेठान सास ससुर से सबसे डंका पीट आएन कि हम जाइत है सौरी लीप अपने भौजी के। अब हम आज चली जाबे नाई सौरी लीपब, त हम का बोलब वहाँ पे, का जवाब दियबे? भौजी हो, हमें कुछ भी नहीं चाही। अरे हम तो खुशी खुशी आ रहन तहार सौरी लीपे, हमें कुछ नहीं चाही भौजी। बताओ रे दुलहिनिया, तोरे नंदी नंदा ना होतिन, ते अपन भाई भौजाई बोलौते, बहिन बोलौते तो हम ना करतन, लेकिन हमार बिटिया रहे के बावजूद ते अपन बहिन बोलाई लिहे। हे सासू अम्मा, लड़का बच्चा हमरे हुअत बाटे, त हमार मर्जी ना, चाहे हम अपने बहिन के बोलाई, चाहे अपने भैया के बोलाई, चाहे अपने भौजी के बोलाई, तोहार महतारी और बिटिया का काहे कपार पिरात बा? हम तोहरे बिटिया से आपन सौरी नाई लिपवाइब, आपन सौरी नाई सम्हरवाइब, आपन बिटिया भेज द्यो, चली जाए अपने घरे, हमार बहिन हमार कुल संभाल लेई। दुलहिन तू ई गलत करत बाटू, एका जान लिहू। अरे बहिन बहनोई ना, बस दूर के ढोल सुहावन लागत है। हाँ, ज्यादा मिठास में ना कीड़ा पड़ जात है, कीड़ा। तब नंदी नंदा अच्छा तू अपने जौन बहिन के बलाए बाटियो ना, पछताबू, पछताबू एक दिन। नीक चाहे बेकार ना, आपन परिवार कामे आवत है, चाहे देवरान रहे, चाहे जेठान रहे, चाहे सास रहे, चाहे ससुर रहे, ससुराल वाले ही काम आवत ही, नैहर वाले नाई, ठीक है? ए चाची हे, कहे का चाहत बाटू? हम अपने बहिनिया का ही कुछ गलत करे का? हैं? अरे उ हमार बहिन हुए बहिन, जतने अच्छे से हम निपकाई देब ना, उतने अच्छे से तोहर बिटिया ना निपकाई है। भौजाई समझ के करिहे ना, आ हम आपन बहिन समझ के करब बहिन, तो हम नीक सुख से करब अपने बहिन का, ठीक है? हे अम्मा, भैया के बोला, आ पूछो से कि उनके सढ़ुआइन उनके मेहरारू के सौरी निपकाई है कि हम। हाँ, हाँ बिटिया, रुक जा, बेटवा तो हमार तोरे ही नाम ले कि हमार बहिन निपकाई, रुक जा हम बोलाई था। हे बेटवा, बेटवा। अरे सढ़ुआइन, तू यहाँ अबहीं तक खड़ी हऊ, घर में काहे नहीं गयू? अरे जीजा, जब तोहर माई और दीदी जाए दिहे हमें घरन तोहरे, तब तो हम जाबे। रह छेक छेक खड़ी बाटी दोनों महतारी बिटिया। जब अपने दीदी से ही अपन मेहरारू के सौरी निपकवावे के रहा, तो हमें का करे आने चला गए रहो जीजा? अरे सढ़ुआइन, ई क्या कह दीस तू से कि हमार बहिन हमरे मेहरारू के सौरी निपकाई है? हम तो तुहे लेके आए ही ना, तो तू निपकाइबू। ए हे भैया, हम का मरी गए रहन, जौन ते अपन सढ़ुआइन आने चला गए रहे? हम ना निपकौतन तोरे मेहरिया का, आय? सौरी ना निपकौतन? अरे दीदी, जितना निपकौतू तो भगवाने जनतीन, जितना करतू नहीं, उतना मुँह बौतू कि ई चाही, ऊ चाही। हमरे नहीं बाटे इतना दिए भर का औकात। तू से सौरी निपकाए हमार महंगा पड़ जाई। वाह भाई वाह, ते हमरे खून होई के हमें जब नाई समझ पाए, तो तोर मेहरारू और तोर साली का समझी। चल ठीक बाटे, जब तोहरे दोनों परानी कही है, समझ बूझ बाटे कि तोहरे सौरी वनही निपकई है, त निपकावे। हे अम्मा, हम ही चली जाइत है, हम जाइत है अपने घरे, निपकाए दी है भैया का साली सौरी भाभी का। नाही बिटिया, कहूँ जाए का जरूरत नाई बाटे। आए बाटू अपने ससुरे से, हाथे गोड़े तुहे हम भेज देई, मने तोहार का इज्जत रह जाई तोहार ससुरारी में? कहूँ नाई जाए जरूरत बा। सौरी निपकाए आ रही तो का से नाई निपकाइबू, लेकिन रहो, कौनो जरूरत नाई बा सौरी निपकावे के, जे आवे ते निपकाई, तू रहो यहीं। हे बहिनिया, आ चल तोका पानी पत्ता दी पिए के, प्यासी होबे आए है, आ चल। आ दीदी चल दादा चल, मारे प्यास से हमार गटई सुखाई गए, ऊपर से सब जने हमें रोक लीन दुआरिये पे। मलकिन, ले जाओ सढ़ुआइन का पानी पत्ता पियाओ, और रसगुल्ला लेके आए हैं छेना का, और ले जाओ सढ़ुआइन का खवाए का पानी दे दो, जाओ। हाँ, ठीक है। चल बहिनिया। सढ़ुआइन बेगवा नाई ले गई आपन, ले जाई अंदरवा धई दी सढ़ुआइन के बेगवा। उच्छिन काटू नदीगाड़ू जोरू का गुलाम, जौन मेहरी कही ततने करिया नदीगाड़ू टोपियाऊ। देखा, बैग लेके गई ना सढ़ुआइनी के धरे। हे अम्मा, ते झूठा परेशान हुअत है, हमें जाए दे, हम जाइत है अपने घरे, हम ना रहबे यहाँ पे। काहे बिटिया जाबू, हमार ओर आई गए है, हैं? तोहार नैहर वो नैहर, जौलिक हम रहब ना, तौलिक ऐसे आओ जाओ, हक से रहो, कोनो जरूरी नहीं बाटे अपने भौजी का सौरी सौरा लई पे का, लेकिन वैसे तू रहो, वैसे रहो हमरे लगे, कहूँ नहीं जाए के बाय। ठीक है अम्मा, जब तू कहत ही तो रुक जाइत है, नहीं तो ई भैया भौजी के मुंह पे ना थूकी ना हम अब। 15 दिन बाद। आ दीदी, आओ, आ, संभार के, आ, संभार के। हाँ मलकिन, संभार के चलो, कूद कूद के ना चलियो, अपने संभार शरीर बाटे, नहीं तो टाटा टूट जाई। हे जी, देखो, हमरे बहिन के वजह से अच्छे अच्छे निबुक गए हमार डिलीवरी। कितना हमार बहिन रात दिन एक कई दिस हमरे सेवा पानी में ना। हाँ मलकिन, सढ़ुआइन बड़ा मेहनत की है, रात रात जाग जाग के, और बड़ा सेवा पानी की है, खा पानी बर्तन झाड़ू पोछा कुल बहुत अच्छे से निपकाई है। ना ते कहत रहन हमरे बहिन के, ले आ देखे हमार बहिन कितना अच्छे से संभाल लीस। अब एक महीना दिन हमें खटिया पर से उतरे ना दिया, ई उतरे, इतना सेवा पानी करी। अरे दीदी, ऐसे नाई तहार हम सेवा पानी आही कराई, माल तगड़ा मिली ना, इही नाते। दीदी जीजा का लागत बाटे कि हम इनके दुनो जन के मोहे करत हई, मोहे नाई, हम धन का लोभी है, धन का, धन हमें मिली इही नाते। चलो मलकिन, चलो धीरे धीरे अंदर चलो घर में, टेम्पो यहीं रोकाई दिए नो, अंदर चलो अब। हाँ, हाँ जी, चलो। 2 दिन बाद। हे जी, हम का कहत हई कि इतना दिन होई कि हमरे बहिनिया का है, इतना सेवा पानी हमार करते बाय, और बहिन करबे करी, तो जौन दियो लियो के बा ना, हम कहत रहन कि आजे दई दियो, नहीं तो बूढ़ा उढ़ा देख लीहे कब्भो कि इतना सा सामान मंगाए है दियावा के, तो आँख दीदा उनका सबका निकर ही जाई, जानियो, बाद में ताना बोली मरी है। तो हम कहत ही कि बहिन बूढ़ा और बहिनी है नहीं, तो चोरी से दई दिया जा, अपने बैग वैग में धई लिया वो। हाँ मलकिन, दिया तो हइया बाटे, आज हम ओकर एक चार दे दी था, अम्मा और दीदी बाय नहीं तो दे दी था अच्छे से। हाँ, हाँ, जौन हम दुई तलवा के झुमकिया ना अपने खत्ती मंगाए रहन, सोचत हई वह झुमकिया दे दी और 5000 के जौन साड़ी मंगाए रहन, एक दाई लेके आए रहो, उ साड़िया दे दी और उस खास जौन हुआ था उ कुल दे दी। हाँ मलकिन, दे दिया बे। नोखे में हमारे बेटवा भय बाटे तो बेटवा खुशी में इतना बहुत कमे बाटे, जौन दे दिया तो कमे है। हाँ, तो हम बुलाई थे अपने बहिनिया का, दे दियो लाई के। ए बहिनिया। का भे दीदी? हे दुल्हनिया, हले हम अपने बेटवा के भय के खुशी में ना तोका तीन तल्ला का झुमकी और 5000 का साड़ी दीत है। ले बहिनिया ले। अरे मोरे मैया रे, तीन तल्ला का झुमकी, 5000 का साड़ी। अरे दादा रे दादा। सढ़ुआइन हो, तीन तल्ला के झुमकी तो तहार दीदी अपने तरफ से दिया थी, चानी का पाउजेब हम अपने तरफ से दी था अपने। अरे मोरे दादा, चानी का पाउजेब। सढ़ुआइन, ये हमरे बियाहे में ना हमरे मलकिन पे डाले पे चढ़ा रहा, तो खुशी में हमरे तरफ से ई ले लियो। खुश है ना बहिनिया? अब इतना हमरे दिन तक संभारी है, आगे भी संभरबू, तो सोचन दिए तो हैया बाटे तो आजे काहे ना दई दिए। हाँ, हाँ दीदी, बहुत खुश है, बहुत अच्छा डिजाइनिया बाटे झुमकिया का, सड़ियो बड़ा भारी है, कुल बहुत अच्छा बा दीदी। चलो सढ़ुआइन, तू खुश होइ गयो तो जाना बहुत अच्छी बात बाटे। ठीक है दीदी, हम सठिया पीस के लेके आवत है, पराठा बनाई के तोका दीत है खाए का। हाँ, हाँ बहिनिया जा। बाप रे दादा, 5000 का साड़ी और तीन तल्ला झुमकी, पाउजेब, हम तो माला माल होइ गए। हमार आदमिया देखी ना तो खुश होइ जाई, खुश। थोड़ी देर बाद। हाँ, जौने नाते हम आए रहन, अब तो हमें कुल मिली गए। अब आपन कुल बैग पैक करी थे और चली अपने घरे। दीदी जीजा अब आपन उही देखाए भाला संभारे, केहू ठेका थोड़ी न लिए है हम। जौने नाते आए रहन, हमें उ मिल गए, अब चली घरे। कैसन जीजा, कैसन दीदी। कुल भर लिहन बैग में, अब चली थे। चली एक बार दीदी जीजा से बताई देई कि हम जाई थे अपने घरे। पूछिहे त कही देब कि हमरे लड़का का बहुत दिक्कत हुआ था बाटे, हमरे आदमी का तबीयत खराब बाटे। हाँ, हम जाई थे। मने का हम अपने दीदी का नौकरानी होई कि जीजा का नौकरानी होई? ई बैठ के सबके हम माजी धोई बनाई खियाई। हाँ? ओ, बाबू, बाबू, का भे? हमरे लाला के काहे रोवत है? का भा मलकिन, काहे बेटवा रोवत है? लागत है जी, नजरिया आइ गे बाबू हमार। एक काम करो ना, बहिनिया से कहि दियो, चोकर, मरचा, सरसों और लहसुन के पाती और झाड़ू के फुनगी लइके कुल ना नजर उतार के वही चूल्हे में डाल दिया तो। हे दीदी जीजा। अरे सढ़ुआइन, तू ही बोलाए वाली रहन। अरे बहिनिया, ई कैसन बैग वैग लइके आए है? ए दीदी जीजा, हम जाइत है अपने घरे। घरे जाती हू? ठीक है बहिनिया, अबहिन हमार दुइयो दिन ऑपरेशन भय, लड़का नाई भय, आ तू जात बाटियो घरे अपने। अरे बहिनिया, बड़े अथू से तुहे हम बोलाए रहन, ऐसे कैसे तू हमें छोड़ के जाए सकत हियो? अरे दीदी, जाए के त मना हमरो नाई बाटे, लेकिन का करी, हमार लड़कवा का तबीयत बहुत खराब बाटे। आदमी हमार फोन कइके मार गुस्सा करत रहिन कि चली आओ, आ नाई तो कुछ होई जाए तो हम ठीक नाई बाय। अरे बहिनी, लड़कवा के अपने कहि दे, तोहरे आदमी लइ जाए दवाई बाई दिलाई दिए। अबहिन हमार ताजा ताजा ऑपरेशन भय बाटे, 15 दिन और संभाल लियो बहिनी, जैसे 15 दिन रुकियो वैसे 15 दिन और रुकि जाओ। तनी हम पढ़ाई जाई, ढूर ढूर के हम आपन आपन कइ लिया बाय, तो 15 दिन और रुक जा बहिनी। हे दीदी, 15 दिन और रुक जाई, हमरे लड़का कुछ होइ जाई त का करब? तो लड़का का तुहे लइके चाटब का? हैं? 15 दिन और रुक जाई त नौकरानी होई का हम? ना रुकबो कबे, हम जाइत अपने घरे। जैसे हमें गुलाम बनाए लिए हैं, खरीद लिए हैं हमें 5000 का साड़ी झुमका झाला दई का है। अरे सढ़ुआइन, ई कौन मेर बतुआत बाटिउ? हमें बतुआए के चाही, कही थे हमरे लड़का के तबीयत नहीं ठीक बा, हैं? और लड़के हमार कुल स्कूले जातिन, बिना टिफिन उफिन कैसे जात बाटिन? आदमी हमारे गुस्सा करत बा, छोड़ दिए हमें त का रखबो जीजा, हमें रखबो का? अपन घर दुआर न चेती, तोरे लोग के लइके भजी का? हम जाइत अपने घरे। लड़का आए बाटिन सब है, दिन भर हुआ चाहे 4 दिन भर हुआ, वही संभालो अपन लड़का बच्चा, अपन मेहरारू, वही है दीदी जीजा। अरे बाप रे बाप, बहिनिया ई रूप देखाई, हम तो नाई जानत रहन, सोचे रहन कि खून हुए आपन, केतनो हुए त आपन नीक बेकार अच्छे से करी हमार बहिनिया, लेकिन ई तो जौन हमें धोखा दे दिहिस। अरे मलकिन, तोहरे बहिन के चक्कर में हम अपने माई और बहिन से तीत होई गएन। उनके लोग के नाते हम अपने माई के दुश्मन बनाई लिहन। और बहिन कितने हा बोलत रही कि भैया हमें कुछ नहीं चाहिए, हम तो आए बाटी ऐसे ही करे, लेकिन हमरे सब उनके एक ना सुनन, आखिर अंत में हम बिगाड़े कई लिहन तोहरे बहिन के चक्कर में। और तोहर बहिन का की हमन का धोखा दे के भाग गई। अरे जी, हम नाई जानत रहन कि हमार बहिनिया हमरे साथे इतना बड़ा घात करी। अबहिन हफ्ता दिन हमार ऑपरेशन भय नाई भय, कैसन हमें छोड़ के चली गए, इतना कुल दिहन लिहन तौने पे। अरे बाप रे बाप, अब हमार किए करी, कैसे होई, कैसे हमरे बच्चा के मालिश वालिश होई, के नहवाई धवाई, हमार के करी रे दादा। बुढ़िया से तो हम झगड़ा कइ लिहन, नंदिया से अपने तीत होई गएनी बहिनिया के चक्कर में रे दादा। ए मलकिन, हमार बहिनिया, हमार माई दिल के बहुत अच्छी हई। चलो हाथ गोड़ जोड़ के माफी मांग लिया जा और कहि दिया जा दीदी से कि संभाल लिया। हाँ जी, सही कहत बाटे। चल अपने गलती के पश्चाताप कइ के दीदी से और अम्मा से माफी मांग लिया। चलो। हाँ, चलो मलकिन, चलो। अरे हमारे बहिनी, अरे हमारे माई, हमार मोटका बिटिया, जौली का हम जिंदा हई, तौली कैसा आओ जाओ, हक से रहो। जौने दिन आँख मून लिया बिटिया, वही दिन भैया तहर पूछिए, नाई पूछिए, तो हम थोड़ी ना देखत हई, लेकिन जौली का हम हई, तौली का आओ जाओ बिटिया, ऐसे रहो। ठीक है माई, तोरे कहे पे तो 15 दिन रह लियन है, अब जाइत है अपने घरे। ठीक है हमार बिटिया, पहुँच के फोन किहू। ठीक है अम्मा, अच्छा तो हम चलित है, अपन ख्याल रखे अम्मा। अरे बड़की जीजी रुक जाओ। अरे भौजी, का भय? काहे इतना उदास बाटू? हैं? पिरात बा का तोहर पेटवा टवा? कि बाबू के तबीयत खराब बा भौजी? का भय? हाँ दुल्हनिया, का भय हमरे? हमरे पोतवा का भय? कुछ तकलीफ बाटे का हमरे पोता का? कि तोका कोनो तकलीफ बाटे? हैं? तोका को पिरात बा का? देखा केतना चिंता जतावत बाटी हमार सास ननद। एक ठो हमार बहिन रही, हाथ गोड़ जोड़न, गिड़गिड़ानन, रोयन, तौने पे नाई रुकिस, दरिया के तिनिको नाई खाइस। अब दुल्हनिया, काहे नहीं बोलत बाटे? बेटउआ, बोली का भाई? हमार जीव बैठा जात बाटे। का भाई? अरे अम्मा, तो तोर पतोहिया, तोर पोतवा एकदम ठीक है, लेकिन हमार जौन सढ़ुआइनिया रही अम्मा, उ हमन के धोखा दे दी अम्मा, धोखा। चली गए हमन के छोड़ के, हमरे मेहररुआ कैसे ई हालत में छोड़ के चली गए अम्मा। काहे छोड़ के चली गए भैया तहन सढ़ुआइनिया? हैं? बड़ा घमंड किए रहा दोनों परानी, हमार बहिनिया हो, हमार सढ़ुआइनिया हो, खूब अच्छे से करी। इही मेर का ऐसे बीच धारा में छोड़ के तो लोग के चली गए। जा बुलाई ले फिर से, संभाल ली जा। हे सासू अम्मा, बहुत बड़ा गलती होई गया हमसे, जौन अपने बहिन के बुलाई लिहन है, हमसे बहुत बड़ा गलती होई गया। सही कहत रही, दूर का ढोल ना दूरे ही सुहावन लागत है, ज्यादा मिठास में कीड़ा पड़ जात है, कीड़ा, सही में कीड़ा पड़ गया जी अम्मा। देखा बड़की जिज्जी, तोरे गोड़े गिरी त हमें माफ कइ दे, बहुत बदतमीजी किए रहेन तोरे साथे, तोका गलत समझेन रे दीदी। मेहरारू के कहे में आइके हम तुहका गलत समझ गएन रे दीदी, लेकिन ते बहुत सही है, ते तो हमें आपन समझ के आए रहे करे। हमार सढ़ुआइनिया ना लालच में आए रही, लालच में जब पाइ गए कुल तो भाग गए, भाग। हाँ बड़की जिज्जी, हमन के माफ कइ दियो। हमार बहिनिया लालच में आए रही, जब कुल का उठाए के दइ दिहन त कुल भाग गई, न दिए होतन त रहत। काहे? हमार बिटिया जब कहत रही कि भौजी हो, हम आपन समझ के आही करे, अच्छे से करबे, हमें कुछ नाहीं चाही, तब तो हमरे बिटिया का ललचहिन कहत रही, हई मंगबू, हऊ मंगबू, इतना बड़ा मुंह खोलबू। तहर बहिनिया का किहिस, हैं? पौते निकल गए पौते। हाँ सासू अम्मा, सही कहत बाटू, हमार बहिनिया लालची रही, लालची, उ निकल गए पौते, लेकिन कहत है ना, बहुत बड़ा गलती होइ गए, माफ कइ दिया। हमें समझ में आइ गए सासू अम्मा, नीक चाहे बेकार, अपने सास ससुर, अपने नंदी नंदा, अपने जेठ जेठानी, अपने देवर देवरानी कामे अइहैं। बहिन बहनोई नाई, बना रही तब अइहैं, ना बना रही तो उनके लोग चिन्हबो ना करिहैं। अरे भाईवा उठ, उठ, ई का करत बाटे, गोड़े गिरत है, उठ, उठ, उठ। आई दीदी, हमें माफ कइ दे, हमें माफ कइ दे दीदी, तोरे साथे बहुत गलत कियन। अच्छा उठ, उठ, उठ। तोहरे दुनो परानी के अपने गलती के एहसास होइ गए, यह बहुत बड़ी बात बाटे। भावा हो, हम लालची नाई है, हम परिवार के लोभी है, परिवार के, धन के नाई। हमें बड़ा खुशी भा, हमरे भतीजा भा है। हम अम्मा फोन किए रही, हम तुरंते भागी भागी चली आ रहन कि हम जाई त भौजी के खूब सेवा पानी करबे, लेकिन यहाँ पे आवे के बाद जौन देखेन ना, हमार दिल टूट गए। लेकिन तोहरे लोग के अपने गलती के एहसास होइ गए, तो हमें बहुत अच्छा लाग। टेंशन ना ले भावा, हम जब तक तहार मेहरारू पढ़ाए ना जइहें, तहार लड़का 2 महीना 3 महीना खोए ना जाई, तब तक हम यहाँ से जाब नाई। खूब अच्छे से मालिश वालिश करबे, तोहरे मेहरारू के खूब देखभाल करबे, अच्छे से सेवा पानी करबे। और हमें कुछ नाई चाही, कुछ भी नाई चाही बदले में। देखे बेटवा, ई मेर के हमार बिटिया बाटी, तो लेकिन तोहरे दुनो परानी हमरे बिटिया के बदनाम कइ दिए रहो, ललचहिन बा ललचहिन। चलो टेंशन ना लियो, हमरे माई धिया मिलके तोहरे मेहरारू के तोहरे लड़का के संभाल लेब, आखिर हुआ तो हमार परिवार है ना। अरे हमारी अम्मा, हमारी दीदी कितनी अच्छी है, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। चलो भौजी चलो, अंदर चलो, तू बैठो। हो देखो ऑपरेशन शरीर बाटे, आइ खड़ी बाटी। चलो चलो। हाँ दुलहिन चलो, खटिया पर से उतरो ना तू, जा बहिन, एक आध महीना चलो।